हे भगवान, हमार पूरा धनवा खराब कर डाया। देखा ता पैरवा पूरा सड़ि गा, दनो जामे वाला है। हे भगवान, का करी, हमरे ऊपर काहे इतना बड़ा मुसीबत डाल देहा। हम गदेलवन के का खवाई पियाई? का भैया, आवा भैया, तू आवा। का भा काका, काहे बड़ा हुआ? देखा ता धनवा सब जाम ही जाता है, का करी यार? भैया, अब बतावा का करी तू का? कहा तो भैया तो सही है, हम तो भाई चलरा लइके लदाए रहे पूरा, और पूरा नाश होइ जा भाई, का करे? भगवान के कृपा देखा था, पूरा कर्जा में 2 लाख लइके 2 बीघा हम धान लदाए रहे भैया यार। देखा ता यार, पैरवा पे एको पीटा नहीं जाता है, सब धनवा खराब होइ गइन। भगवान का करता है, हमरे किसानन के साथे काहे ऐसा करता है? तो देख। तो मान ले भैया, कर्जा नहीं ले, हम जौन कर्जा ले आई का यार, यार सलिया भर का खउबे सबके मनवन का यार। पूरा नाश होइ जा अबकी भाई, भगवान चाहे बिना नाश चल रहा पूरा यार। अबकी हम का बताई भगवान से। चला भैया, चलता है फिर। चला, हमका तो मरा के मन कहता है, आत्महत्या कर ली का? नाही यार भैया, तो है तो आप हफ्ता चल गया यार। तो का करी तू तो यार? मान ला, तू नाम तो कर्जा ले आई भाई, तब वो तो नहीं करा था भाई, जान जान आए। चला फिर कौनो तरह जिया जाए। चला भगवान भाई। जौन दिया चाहिए दइहन, उन्हें दे वाले हैं, उन्हें ले वाले हैं। हाँ भाई, आओ, चल, चलो। आवा, चली जाए कौनो तरह।